जय जय शिवा शंकर, कांटा लागे ना कंकड़, प्याला तेरे नाम का पिया। गिर जाऊंगी मैं, मर जाऊंगी मैं, जो तूने मुझे थाम न लिया। जय जय शिव शंकर, कांटा लागे ना कंकड़, प्याला तेरे नाम का पिया। गिर जाऊंगी मैं, मर जाऊंगी मैं, जो तूने मुझे थाम न लिया। हे भोलेनाथ, कहाँ हा? जवन कहत बा मोटकी, एकर पूरा कइ देता, एकर हाथ न थमता, त आज हम बरी होइ जाइत कहत ही। हाँ, बतावा ले, हमरे गाँव में सुखवा बा और रड़ुआ मनई बा, हाँ, उ एकदम निश्चिंत होइके खेलत खात मजा लूटत पूरे गाँव में बेहड़त बा। जब मर्जी कहाँ जहाँ चाहा देखा नाच तमाशा देखे चला जात है। और भइया हम विवाहित होइके भगवान, हाँ, खाना बनाई, गोरू गोरुआरी करी, गोबरा उटारी, एकर लूगौ पछारी, सब करी, तबौ समाज में कौनो इज्जत नाहीं बनाए घरे में। हाँ, कहत बा ना, जो तूने मुझे थाम न लिया, गिर जाऊंगी, मर जाऊंगी। अरे जिन थमता, एक लोटा जल हजारों में, एक लोटा जल और हजारों मन में छल। अरे तू हुआँ का बरबरात है? अरे जवन तई कहे है भगवान से, उहै हम भगवान से रिपीट करत ही। हाँ, और नहीं त का। तोका पता बा, भगवान भोलेनाथ दुनिया के बचावे बरे एक प्याला विष पी लिहे रहेन। पूजा पाठ होइ गया होए तो चला जा घरे, हम आवत ही। हाँ, हाँ, हम जानत हई, जात होबा चौराहे पे, दुई तीन गोली भांग खाबा और का। अरे प्रसाद है प्रसाद, भांग नहीं। हाँ, हाँ, ठीक बा, जात हई ही घरे, हाँ। अब तू जात है चौराहे पे, तो ऐसे चला जाए बजारे, दुई तीन दर्जन केला लई लिहा, आ 1 किलो सेब लई लिहा, 1 किलो शकरकंदी लई लिहा, संतरा लई लिहा 1 किलो, अनार लई लिहा, और जौन कुछ तोरे समझ में आई तौन लई लिहा, और हम भूखी हई आज। ऐसा है, जाए के घरे पहले लिस्ट बनाए ले, व्हाट्सएप कइ दिहे, हम भूल जाबे। आ का है ना, तू भूखी अहा, और का चीज अगर भूल गए तो तोहरे देह में कमजोरी आई जाई। भूखी रहत हन के ना, हमारे लोग ऊपर उपकार कौनो करत है। अरे बेल के पतैया पे लिखा तानी लेटर, बेल के पतैया पे लिखा तानी लेटर, देखी भोले बाबा कई the signature, मेहरारू मिली बेटर, मेहरारू मिली बेटर। तोहका मेहरारू मिल जाई, ये बहुत बढ़िया बात आई है, जाना। नदी के गाड़ू नाई त हुआँ बेटर मेहरारू खोजत हैं ही। कहूँ जाए लाए नहीं बा। ओए भोला, ओए भोला, डम डम डमरू बाजे, डम डम डमरू बाजे, नंदी पे वो बिराजे और हम यहाँ पे लोटे। केकर तख्ता है, हमका का पता। चली उलर जाई। हाँ, नहीं भाई, मोटकी देखे तो सामानो नहीं लियाए। अरे बड़के पप्पा, आज शिवरात्रि है, तो शिवरात्रि के का सोचो? अबे सोचे के का है, देखा था एक बाल्टी दूध लई आई है आज शंकर भगवान के लगे चढ़ावे बरे, और का चढ़ाए देब, खुश होइ जइहीं। जय भोलेनाथ। अरे बाबा भोलेनाथ से कौनो डिमांड? हाँ, हाँ, है ये बा। हाँ, मोबाइल में फुल रिचार्ज, महंगी महंगी गाड़ी, अब की बार प्रधानी। अरे वो भगवान है, ऑनलाइन शॉपिंग नहीं, समझे कि नहीं? बम बम भोले। बोलो बच्चा, क्या समस्या है तुम्हारी? हे भगवान, हे जगन्नाथ, लग्जरी लाइफ चाहिए। बच्चा, पहले मेहनत करो, फिर वरदान मांगो। अरे भगवान भोलेनाथ जी, कम से कम बाइक। बच्चा, साइकिल से शुरुआत करो। पर भगवान, आजकल तो साइकिलियो 5000 के ऊपर आवत बा, पैसा कहाँ मिली? बच्चा, कर्म करो, फल की चिंता ना करो। बच्चा। अरे का बच्चा बच्चा लगाया, भगवान तो गएन। अरे हम ही कह रहे हैं, मेहनत करो, मेहनत करो। हाँ, फ्री के कब तक खाओगे? यह देखा, देखा, हियाँ बाजार होत बाटे, हाँ। अच्छा बाटे है, हम 5 किलो आलू उबाल दिहे रहे हैं, नाहीं त आज हम इनकरे खातिर अगर देखत रहित रहा, त ऐसे उपासे रहि जाइत आज सारा दिन। ए, उठा हो। अरे तई यहाँ कैसे आए? बहुत बढ़िया सपना देखत रहे। का देखा सपने में? अरे सपने में देखा, भगवान भोलेनाथ प्रकट होइ गए रहन। का माँगा है? माँगा कुछ नाहीं, कहन है कि कमाओ, खाओ, मेहनत करो और का। हाँ, तो और का, फ्री में कुछ थोड़ी ना मिलत है। हाँ, तो आज से जम के मेहनत करब, कमाब, खाब, बड़ा मनई बनब। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ।